बतावा, बोकरी दू दू ठो बाटे, दू दू ठो बाटे, लेकिन देखा करवार नाहीं बाटे। करवार बाटे त सब अपने मन के बहुरी भुजावत हैं। केतना दुबराइ गे बेचारी देखा। अरे मोर बोकरिया बड़ी दुबरान बा, हमरी बोकरी, हमरी बोकरी गजब दुबरान बा, हमरी बोकरी। मर जाबू तू सही, जौने परिवार में आई एहुन मर जाबू। हमारी एहुन करवाबू। हाँ? अरे उठा रसिया, कहत रहे, हाँ। त्योहार सेवार नजदीक बाटे है, देता तो जाइत रस को उन्हन के धोती कपड़ा लाई आए दुल्हनियन के। का देई? अरे पैसा और का? आ देखा, मलिकाना अपना चलाए बाटिन हो, हम राजेंद्र भैया के हियाँ सुरती मांग के लेहे देखत हूँ, सुरती खाए के पैसा नाई बाटे। जब कुल तू करत हूँ, तो तू मलिकाना तू थामे बाटू, पैसा कौड़ी तोहरे हाथे में। आ ना सुरती, हे भैया तनिके सुरती दे देते, हे भैया के बीड़ी दे देते। आ? पैसा ना, अब जौन रहा तौन बिसार मंगाइ लिहा, आलू के देहे ना आए तो लियावे बदे। बिसार मंगाइ लिहे तू तो ठीक बाटे, जवन कुछ बचा हो डाई मंगाइ ले, और यूरिया मंगाइ ले, पोटाश मंगाइ, कुल आलू जम के बोवा, समझू? ये देखा, साड़ी धोती नाई बाटे, वो दुल्हनियन के नाई बाटे, हमरे उ नाई बाटे, ये जाइत लाई है। करे पगली, तोरे समझ में आवत पैसवा कौड़िए जौन बेटउए भेजत है, ताही मलिकाना देखावत है, ते कुल रखे बाटे है। हमें सुरती बता दे, मांग मांग खाते तो हम कहाँ देई? अरे तोहार आदत हो, जाना, मांगे के। ये करेजा बा हमार, लइया बेच ना, चाहे गहने धइ दे। हाँ, हमें तू जान लग जूता, पुरान जूता भेई भेई मारत हूँ तू। तू खाली बस देख के जरत है, समझा? जरत है, जा तू। टन बाटू न तो, खाली हुकुम चलावत हूँ, हुकुम चलावत हूँ, तू जान बहुत खराब बाटू। हाँ? अरे हम बाटी बाबू। अरे चंदनवा। हाँ, कहत रहे बाबू ने। हाँ। वो देखा। हाँ, देखा बाबू। हाँ, देखत है। हाँ, हाँ। हाँ, हाँ बाबू, देखा। अरे सुरतिया छीट के क्या हमार मजे बनाए रहे? लागत ऐसे बाबू, छीट गई। अच्छा, ई बताओ। हाँ। ताई आवारागर्दी करते है। हाँ, हाँ बाबू। अब एकवा बेटवा बाटे कमाता है, जो चार पैसा देता है, तो तोर माई हमरे हथों से छोड़ लेता है। का छोड़ लेते हैं? पैसवा। अच्छा। पहले बतावा, आए हैं, कहते पैसा दे, साड़ी ले आओ। बतावा, कहाँ से ले आई पगलू, हम कहाँ से देई? हम कमाता ही। यो बात सही है। हमारी बोकरी छेनी में खेती गिरस्ती बझाए हाथ का, कहाँ से हम देब? ऐसन करा ना बाबू। हाँ। ये जौन खसियो बाटे ने, चिकवा वाला बेच दे क्या? बेच देबा, लेकिन हमार तोहार लागे ना, तोहार माई जवन है, ओकरे आगे केहू के न लागे, पतोहू के बेटवा के मत से दुख। अरे माई पैसा ना रखे बाटे पहले के। पैसा रखे बार खाली ठेला से मारत है की। हाँ। खाली बाबू के तोहरे चूतिया समझे बे। सब दिन दाब के रखे। बाजारे के क्या माई? हाँ, सब दिन दाब के रखे बे माई। बतावा। बाजार हाट ऊ करत बाटे, हम कौने खेते के मुरई है बे? सब पीछे के हमार सब चड्डी फाट रहे चले। हाँ? पीछे के हमार सब चड्डी फाट रहे चले, भलू पैसा ना दे माई हमके। पीछे के फाटे चाहे आगे के, लेकिन माई अपने वट में रहत, तोहार माई, तोहार माई है, भले तोहार बुरा लगाई, हाँ। तोहार माई बड़े वट में रहत है, हमें कुछ समझबन करत यार, जाना, जैसे हरवा चरवा। हाँ, ये बात सही कहते, का करी त बाबू? ठीक बाटे, हम जाते हैं, तनके आलू जौन बाटे बोआत है, तनके देख ले, तू चाहे जवन करे, चाहे छेड़ बोकरी रखा, चाहे बेच दे, हमसे ना मतलब। हम आऊ जाते घर में सूतब चुप मार के राती, उतना टाइम थोड़किन बाटे। जा, जा, जा। ये थोड़ी धोती साड़ी खरीद ले है, भन्ने घाम बाटे, चली दई दई लेके जाए अपन, झेरा उभियवाए ले हैं जैसे, अम्मा कब लियाउबू, कब हम जाबै, कब हम जाबै, चला दई दई लेके जाए। अरे राम हो, इतना गर्मी बाटे है, अब इनका जाए के बा, बियाह परा बाटे, रोज हमार जीव चिचोरत अहिन। अम्मा हो, कब जाबू बजरिया, कब लियाउबू कपड़ा? गए बहिनी, उधार पैसा नाई रहा, इनसे मांगत अही, भुन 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 लगाए रहे ना उधार कर्ज। ए दुलहिन, दुलहिन, छोटकी। हाँ अम्मा। हियाँ आवा। रुका रहा, तनी लकड़ी फैलावत ही, देखा तू बादर गीदर काली कैले रहने हैं। आवा बहिनी, तब लकड़ी फैलाऊ। आए गए। हाँ। का अम्मा, काम करे तोहे जाए कहो बहिनी, तू रोज कहत रहू अम्मा कब जाबू बजारे। हाँ अम्मा, देखा काल निकरे ख कि नाही। हला, अब बोलाए ले अपने भैया के। अम्मा, मोती ओती वाला लेके आलू, का बात हउए? अरे अब जाबू शादी बियाह में चटमराई जुटी। तू तो जाबू है ना, हमार बाऊ कहत रहन कह दे समझिन चलिए, लेकिन तू फुर्सत है ना, आलू सालू बोआए के चाल होते। अच्छा दे बहिनी, हम अब ना जाबे, चल केहू बियाह हुआ परे फिर तब चलब। ये में कितने पड़ल है? अब तोहसे पहिरे से मतलब कितने के परा ओकर ना? एक स्टेज पर भी अच्छा लगे मेरे ऊपर सावरी ने। सुन पहली, हाँ। स्टेजवा का जाबू, बाराती जाबू का? अरे तबो तो बाराती जाए कहा थी होगा कि चल, चल, अगर ना जा तबो तो बरतिया में चाही ना नाचे गावे पहिरे के। चल बहिनी, होई गया, हम तीन ठे लियाई है, एक हे ले है, देत है, बतावत है। हाँ। एक हे तू पहिर लिहू, एक हे दुलहिन के मुँह देखाई दे दू। हाँ, मुँह देखाई देवे पर। और हला बहिनी, अरे समधिन से हमरे बहुत, बहुत दिन होइ गए मुलाकात भए, उहइ आए रहिन तो है, अरे उ कहे इधर रेडीमेड गए लेके आलू, पूरा सियावल वाला। हाँ, हला, ई हमरे समधिन के दइ दुहू। अच्छा, माई के? माई के अपने। हाँ, सावर सुगा कलर। तीन ठे होइ गए ना? हाँ, ठीक। हाँ, अब हला कुल अपन कायदे कायदे से धइला, आ उ अपन अरबी बारात निपटाए लिहू, तो बाबू के पठाऊ अपन ए अम्मा, चल तुरंते आइब, नहीं देखा जल्दी आए देलू ना, पूरा काम निपट पावाला। माई काहे कि ओ दइयो ऐसे भाग गए लाली, तोर तबियत ना सही रहे, दइयो काहे कि दइया आए रुक के जाए। अब तुहत कहा थी चलत, कहा थी मैं समइये ना हो गए। अब समइये का बताए दुलहिन, जनतइ हउ कुल हाल चाल यहीं के देखतइ हउ। हाँ, इस समय खुदे काम परोजन बहुत ज्यादा फैलल बाटे। कुल काज फैला बाटे, एक जनी बउआ के भेज दिया हमरे सथवा ते। अब चलो, हो बियाह एक दिन जाई। अब डायरेक्ट जइया बारात है, वही निकरे के रहे, वही दिन बाबू जइहन। का करी ही, देखा तो छेड़ बकरी हमरे बस का ना, हम केतना करब बतावा। सही। जानू, अब एक जनी बाइन भुन्न भुन्न लगाए रहा थी। ए माँ हे, हाँ? देखा सावर है, नीक लगिन, तू हमार रंग पसंद है, देखा। आए गजब खूब नीक लगबो की तब। एके जल्दी जल्दी रख ले। देखै ना पावे, ओका कायदे से अपन कुल धर अरे ले। उहइयो नाही, उ गली निर्मला चाची घरा गइल हिन। ता का है ता? काहे हम ना रह? कैसन अम्मा? देखी छोटकी, का है छोटका, देखी। का करबू तू? अरे देखा दा, भगवान आँख देहले हन, देखई बदे ना। ई के बदे साड़ी यार, मर चमक धमक। जाए ना, ओके काम ना आई बाटइ है, के बदे साड़ी आई बाटइ है? काम आला तो का भयल, तब हमहू के देले लुका के वो खरीद के। तोहार कहाँ घोड़ी सज गई तब से? घोड़ी काहे नहीं, हमार भतीजा के बर्थडे है, हम जाब। बर्थडे में पुरान धुरान पहिर के जाए जात तो शादियों में पुरान धुरान धर पहिना जाला, कोई जरूरी ना। ओकरे भाई के बियाह हवे, नवा नवा शादी बियाह पड़ा। चल धरा। हे, हे, दे, कुल धर अपन। हटा, तू का देखा? अरे चुप रहा। कहो अम्मा, उ 5000 से कम ना साड़ी हो, अम्मा के साड़ी हम बियाहे के ना चढ़ौलू, आई दूसर शादी में हे, देखा तो पुरान चिरान होई गया। अच्छा, अम्मा के मलकिन हौ तू? अम्मा के मलकिन नहीं, अरे हमार आदमी कमा कमा देत हन, एकदम जना तक गड्ढ के रुपया देत हन कर आदमी? नहीं देत हम जाए के। बढ़िया ही है। अरे बाप रे, बुढ़ाई में ई के बदली अइलू है? हार्ट फेल भइल इनकर। ई बता भाई, इतना पतील बाटे, हमार समधिन पहिरी ही, आई हो है। समधिन के देत हुआ, तब हमर माई के ब्लाउज ना देलू, एक पेटीकोट ना देलू, इनके माई के बहुत हमारे माई बाप के ना पहुंचाओ, ये मत फरिया, हमें नैहर के विषय मत पहुंचा, समझ में आयल कि काहे ना बोली भैया, काहे बदे ना काहे नैहर हमरे पहुंचबू? तू गार्जियन हमारा हू? ए, बहुत बोलत ही पटर पटर। बहुत ना बोलीला, हम सच बोलीला तो सबके मरचा लगबा करला सच्चैया। तू बहुत ही आगे हऊ। का आगे हई? अब काहे ओके दे दू? काज परोजन पर रह देई ना ओका। हम तो कबो एक बित्ता विदाई कइले रहलू, एक बित्ता देले रहलू कि ले लेके जा। नहीं, बुढ़ौली आली देत ना रहन इतना दिन से। बुढ़ऊ को हम मार अच्छा, ये बतावा, दू ठे लड़का हो गया ना, सियान भरे, केकर पहिरा थी? यही पहिरा थी ना कि लेके आला हम तस लेके आए रहे। अच्छा, देले हई, इनसे बची बन्ना हम पहिना। काव ना ली हो? आय, का ना ले है, हऊ का तो है ना दी का है? देले हऊ? ऑनलाइन है, 100 रुपया के साड़ी मंगा के पहिने थई। हाँ, ऑनलाइन मंगा, दूसरे के कमाई पहिरे तो हमरे बेटा का ससुरे में जौन मिले हुआ, ठीक है, ठीक है। तो का करे तू उतना लेके जात हू? हम मतलब कबू हमरो भाई के बियाह रहा, हमके ना देले। कहाँ के अरे सदिया के चुनरिया पहिर रहे हैं। चलिए सौर ना लेबू का? हाँ, चलिए सौर ना। हाँ, हमार चलिए ठीक है, तोसे सही है हमार बस चलिए। खाली मीठ मीठ बोला लू सबके, बहुत तू आगे हऊ। तू कितनी आगे, ये बुढ़िया ना खाली तू अखाई करत, भगवान तारा रखिए फोड़ दे तक। का तू अखाई की हर ए वर्कर बाबू। का चले है उनकर बाबू? आवत हर कही था बहना। उखाड़ उखाड़ लेंगे ना डर। हाय अम्मा, ला तो आज तनका जाना उनकर बाबू। का है? आई हियाँ आवता। ये कहा था हिन ना, हाँ। ओके कपड़ा लिया है, जाना? हाँ। ये कहा था तो, अरे, अखिए फोड़ दे बुढ़िया तोर। हाँ, कहते हमें ते काव देत है, जाना? अच्छा बाबू, सही कहा। बुरा मत माना। एन उ नैहरे जाते ना, हाँ। अगले साल हमरे भाई के बियाह पड़ल रहा। हाँ। जब हम कहली, "ए अम्मा, हमें एक साड़ी देवा दे, हम भाई के बराते जब हम एकलौती बहिन है," हाँ, हाँ। तो का सदिया के चुनरिया पहिर लेहू। हे देखा उनकर बाबू, हम धरे रहे, हम कहे एक दइया पहिरे हले, ये पहिर ले। आई फेंक के चली गई, कहे हम एका ना पहिरे। कुल मिलाए के उनकर माई तू दुई आँख जिन करे, हमार दुनू पतोह एक आँखी लखा। जानू, ओका कपड़ा लिया, मान ला तेहू कहे हो तू दे, कपड़ा लिया तू, तो आज ना कहते मौका पाई तीन तब का। साड़ी, हमके एक साड़ी ना देना, तीन साड़ी खरीद के, माई के लेके, भौजी के लेके, इनके लेके। कैसे देब ना, कैसे सब जाने को जबरे घरे खाओ, ले दे के जाए तब सब जाने। हाँ, लेके जाए जबरे के घरे, मतलब हमके कुल कहाँ भिखारी घरे का ना? कमजोर घरे के रही, का करे ले आ रहे हो, हम पत कहब, देखे ना उनकर वाली न उनकर वाली कहब, माल पतोहिए जात हमें मलाल ना ने, लेकिन इहू कमजोरी घरे बिना का बाऊ मलालवा के टुपुक पड़ता है, सब जाने पारी परवा। आज इतना दिन बाद बियाह परल है, हमरे कबे बहिन के बियाह रहे ना जाए देला, उसमें तो लोग ऊपर विपत रहा है, तबियत ना सही रहा तोरे नात के। ये दैया हम कह जाए सबका लगन नकुरा के तरह चचो चचो करे लगे सब। जा, हम कहत ही जाए दे, तू जात बिटिया, तोहे साड़ी दू लेकिन हमहू जब नैहरे जाए, हमहू के तीन साड़ी चाहिए तो जैसन चाहिए। समय रहे, रुपया पैसा रहे, तो लइया। अगर हम समय ना है। सुना, जैसे ओका दे दे तीन साड़ी, हम कहत है कोई से एकर कौनो मौका पड़े, तेहू तीन साड़ी दे दे। ओकरे बियाह परा बाटे, हैं? तब दिहा तीन साड़ी। हमरो बहिनिया के बियाह पड़े वाला है नवंबर में। बहिनी के बियाह हम थोड़ा देबै, ओका एक दुल्हनी के मुँह देखाई दिहा। बहिनी के बियाह में न दी, अब देख ला। पागल यहू तू बतावा। बहिनियों के देखा सड़िया चाही, नेउतवा करब देखा। अरे बहिनी, चला जब रहे रुपया पैसा दे देब, लै लूहू। अरे मोरी माई, जेतने के नैहरे ना जाए, ओसे ज्यादा इन्हन लोगन देखा के कको कको का आइ गइल, जैसे माने विपद पड़ गइल, हम उनकर हइये ना है। अच्छा, देव तो अपना यही, हम गए अपना यहू। हाँ, अपने, कैसे अपने? आज हमरे आज इतना पंचायत हो लगल। आज 10 साल से दू ठे लड़के से नहीं पहिरा ताली, अब जाके हम बियाह गवन कैली, तब तो नहीं। बहुत सच बोला, कहिया हम बुढ़ापन उतारे देले, पहिले ही तब हम पहिले जवन देहे बाटू, तौन पहिरे चली के बाटे, दूसर पतोह न। हाँ, तो सास जवन दिहन, उ पतोह पहिरे को। पहिरबू तू? हम पहिरब, अम्मा छोड़ दे, अब्बे पहिले। अगर सास रांड़ हो जाए, हम मर जाब, तो साड़ी दे तो पहिरबू? हाँ, पहिरब, पहिरब। ए देख बुढ़वा, कायदे से बोला, और वो तुम्हारे मारे भगवती जुड़े जाता है, इनका मौत ई ना पद कहत ही। पद में ये कौन पद है कि मर जाइए, हम रांड़ हो जाबे? अरे देख ले। मतलब तू चाहत है अम्मा चल जाए? अम्मा ना, हम मर जाए, ये रांड़ हो जाए, तेरे का सड़िए तू पहिरबू। ए भाई, जा, जब तू ना रहबा तो देखा जाए, जा। जब कैसे तू ना रहबा तो कर ना रहले, कौन उनका खुशी बा, तो खुद ही उड़ल। अरे देखा तहु कैसे सजी बजी है कंचोदा रांड़, बतावा। अच्छा, चला जाबो खड़ी देखा। पतोहियन से ज्यादा निकला। तू करबू ना, अपने आदमी के चलते फोन करके कहब और ये पैसा न दिए, मुँहे जूठ न लगी। अरे अच्छा लगे चाहे बुरा लगे, बाबू हमें रोक दे, रोक दे, रोक दे। हाँ, रोक दे, रोक दे, हाँ। 3000 रुपये देत हन, वही में इनका दुख बेटा है, पाल पोस के तनी बड़ी कर है, अगवा हरैया चली पीछा, हम अपने आदमी के मना करत, बहुत बुरा लगे, कैसे मना करिए? तू ये अपन मना करे, तू अपन मना करे, हम अपन जरूर कुल बेच के हम बुढ़िए बुढ़वा छान फूकब। हाँ, छानता था या का कैला? त का बनौले है? आँखें लखत हो, कचौदा रांड़ तू। जैसे ओका मानता, उ माने के ना कहता, इहू को माना वैसे। जेतना कमैला, इनके लिपस्टिकिया से, इनके झलरवा से, इनके सड़िया से, बुढ़ाई में हार पहले देखला। उबरता ही ना बिटिया जानू, हमार ऐसा कर, आओ लेबू, साड़ी लेबू, आओ देब। इनकर बाप देला नहीं, हाँ, आए देखत तुरती मांग ना खाता है, तोर माछ पतोहिया काव कही तो। अरे ऐसे ही खावा, ऐसे ही खावा। हम अपने आदमी जब तक हम रहब, तब तक तोहे मलिकाना ना देब। तोहार मलिकाना हम कुल भ्रष्ट कइ देब। अरे चला। लिख देब तो हम कतौ छोड़। चला, चला। मलिकाना चला, चला। मुंह ना देखत, मलिकाना चला, चला। हम जाते उठा के रख देब ना संदूकी में। हाँ, ले। और जाए लगा तो कुछ पैसा वैसा दे दिया मैंने। ले, ले, चला। 2-3-4 हजार बरबराए बैठल ही ना। हाँ, 2-3-4 हजार धरे है, तू लेके जाओ। चली हम देखी बोकरिया में गायन कि ना आए गए, कच्चा दाऊ।